हमारे बाप का की बोरिंग कराए दे हैं, ये गांव भर ग्राम समाज ही समझ ले हैं। अच्छा। जेकर मन कहत है वही इंजन बांधत है और सींच लिए चला जात है। जात है आज बंद कर दिए, देखे के सार बांध दिया। अब तो इंजन बंद कर दे, जी सींचत रहन उ सामने आए। बाबू, तू हियाँ काम करता, पट्टीदार सार इंजन में बंद कर दे। वह कैसे इंजन में बंद कर दे? चला ससुर का देखी था, जे फरुआ ला उनके गटइया उतार लिया। चला, चल देखी तो। का पट्टीदार, कैसे पूछ के इंजनवा बंद करा तू? बाप हमार बोरिंग कराए दे आए, तू गाँव भर सींचत हा, बोरिंग में पानी खतम हो जाए तो हम का करबे? फालतू कचर कचर न करा, जानता है कि नहीं, जब हमरे पानी लागत है तब तू आके यही करत है, इंजन बंद कर दिया था। जाके अपने बाप से पूछ के आओ, पूछे है कि नहीं, और हमारा दिमाग न खराब कर, नहीं भाई दबके दबके मारब तुमका हम। जात ही हम अपने बाप से पूछी थी, हमारे कौनो इज्जत उज्जत यहाँ नहीं करे मा।